आप सभी का स्वागत है। मैं हूँ शशि पांडे। प्रस्तुत है यह सप्ताह का मुख्य समाचार। प्रधानमंत्री मोदी का धूमधाम से जन्मदिन मनावा गा। कोरोना वैक्सीन का विश्व रिकॉर्ड बनावा गा। उत्तर प्रदेश मुख्यमंत्री योगी का 4.5 साल का कार्यकाल पूरा भा, योगी द्या है रिपोर्ट कार्ड। पंजाब का मुख्यमंत्री अमरिंदर सिंह कैप्टन दिहिन इस्तीफा, नए मुख्यमंत्री चरणजीत चन्नी हुइहैं। पाकिस्तान मा न्यूजीलैंड के टीम खेले से मना किहिस। अब प्रस्तुत है समाचार विस्तार से। प्रधानमंत्री मोदी 71 साल के होइ गए। उनके जन्मदिन के उपलक्ष्य में राष्ट्रपति कोविंद और अमित शाह उन्हें बधाई दी। देश विदेश से बधाई देवे वालन का तांता लाग। यह मौका में भाजपा सेवा और समर्पण अभियान चलाइस। पार्टी के तमाम बड़े छोटे नेता और कार्यकर्ता प्रधानमंत्री मोदी का बधाई दी। भारत में एक दिन में 2.5 करोड़ से ज्यादा वैक्सीन लगा दीन गई। यह वैक्सीन लगा के विश्व में रिकॉर्ड बना दीन गा है। यह रिकॉर्ड का पछाड़ के ऑस्ट्रेलिया की आबादी के बराबर होइगा। ये टीका का रिकॉर्ड प्रधानमंत्री मोदी का उनके जन्मदिन के तोहफा के रूप में देशवासी दी। राजनीति का पड़ला कवै के कइती मुड़ जाए, कुछ कहा नहीं जा सकता है। पंजाब के राजनीति में उठा पटक भे, कैप्टन अमरिंदर सिंह इस्तीफा दीन और कांग्रेस पंजाब में विधायक मंडल के सर्वसम्मति निर्णय से नवा मुख्यमंत्री चरणजीत चन्नी का घोषित कर दिया। यह उठा पटक के पाछे कहा जात है नवजोत सिंह सिद्धू का हाथ है। योगी सरकार का 4.5 साल पूरे होइ गए हैं। यह उपलक्ष्य में योगी आपन विभिन्न उपलब्धियन का रिपोर्ट कार्ड प्रस्तुत किहिन। सरकार के 10 लगभग बड़ी बड़ी उपलब्धियां रही, जिन्हें वो मीडिया के सामने बताई। एमा कोरोना के समय कीन गा काम, सड़कन का काम, मंत्री आवास योजना का काम, उज्ज्वला योजना का काम, एयरपोर्ट का काम, इनका के कामन का लइके रिपोर्ट कार्ड प्रस्तुत कीन गा। पड़ोसी देश पाकिस्तान से चौंकावे वाली खबर आई है, हुआँ न्यूजीलैंड के टीम क्रिकेट खेले से मना कर दिहिस। यह टूर्नामेंट में न्यूजीलैंड की टीम पाकिस्तान में आके दौरा किहिस, प्रैक्टिस किहिस और ऐन मौके में जब टॉस होए का रहा तो न्यूजीलैंड की टीम खतरा होए के बात कह के खेले से मना कर दिहिस। न्यूजीलैंड के कहे के अनुसार कि हुआँ उनके टीम में आतंकी हमला होइ सकत है। एके बाद पाकिस्तान के प्रधानमंत्री इमरान खान न्यूजीलैंड के प्रधानमंत्री से बात किहिन, बहुत मान मनौहल किहिन, लेकिन बात ना बनी और न्यूजीलैंड की टीम वापस होइ गई। यही के साथ ये समाचार समाप्त होत ही। जय सिया राम।